जाई ले ले, जौन बा प्रसाद नाई खतम होइ जाई। ए, दुगो महाराज, ओए। का हो? ए, सुनो। का है यार? कहाँ इतना जल्दी ये तोहई हेरत ही कब से, कहाँ भागा चला जाता है? हमें किधा बिना हेरत है? अरे काम रहा राजू, नहीं तो बताओ तो पहले बतउबा कहाँ इतना जल्दी यान भागा जाता है? अरे जात है मंदिरी पे महाप्रसाद लेवे भोले बाबा के। अच्छा, अच्छा, जा तो प्रसाद ले जाता तब ना रोकब, जा तू पहले प्रसाद लेके आओ, जा। अरे तू हर दरे पनौती लगावे खड़ा ही रहत है हमरे लगे की। आज मिल गए के खाई और फिर चली बम भोले के पास। का हो? का हो? लौटिया लाई प्रसदवा? फिर मिल गया यार। अरे हम खेते कोरी गए रहे राजू, नहीं तो हम कहे जब तोसे परेशान है भाई कड़ा, का बताई, का भाई, अब का भा बताओ? अरे हम तोहका काम से हेरत रहे, हम कहे प्रसदवा लइके आया, त हमहू खाई ली प्रसदवा, तब बताई तोहे चले, बहुत काम तोहे कब से हेरत है यार। अब है बेगर प्रसदवा ही खाए तू हमें हर दरे दिखात है, और जब हमार भोले बाबा का प्रसदवा तू ले लेबे ना, हाँ। वही कतौ लोटा परा रहबे, उ सबके बस के ना है भोले बाबा के प्रसाद है। अरे वैसन कौन प्रसाद लोटा है? भगवान प्रसाद है, ओका खाए तो और बढ़िया हम वो है प्रसाद भगवान के राजू खाए लोटा। अरे तो का लड्डू, मिठाई, पेड़ा थोड़ा हुआ कि गबर गबर तो खाए लेबा, उ जौन बा भांग हउए, अफीम हउए, धतूरे के उही में मिलाए के बनावे, जौन भोले बाबा खात हैं ना, जौन के लगे कुल चढ़त है, वही कुल हमहू ले है, खाए पी के एकदम तैयार होई कि तब जाब बम भोले के पास। तो राजू, ई बतावा, हम तो सोचत ही रहा कोनो बढ़िया प्रसाद तो लेके आवत है, अब ई महादेव के प्रसाद है ई। भोले बाबा के लगे अच्छा प्रसाद, अच्छा जल चढ़ावत है सब जने, का चढ़ावत है, ये चढ़ावत है ना, धतूर, मनार, पिपरे उठा के पेड़ जौन बा है, भांग, यही कुल चढ़त है ना, तो वही कुल उहू प्रसाद मिलत है भोले बाबा के लगिया। तो ई बतावा, तो महादेव भोले शंकर के तू सब नशेड़ी समझत का? और का है, नशेड़ी नाई हन त? तोहर दिमाग उमाग खराब बाटे। अरे राजू, भगवान नशेड़ी है, उनका केथा बिना धतूर और केथा बिना ई भांग चढ़त है का कुल तोहे पता बा? हाँ, हमें मालूम है, एकदम मस्त हो रहा है, पी खाए के एकदम जौन बा। यह तो बा न, जानकारी कुछ बा ना। अरे राजू, नहीं तो भगवान भोलेनाथ सृष्टि के बचावे के नाते समुद्र मंथन से निकला, पूरा विष के घड़ा पी ले गए हैं, तो कहे ना तू जहर लेके थोड़ पी लेता। अब वो कितना पी लेबा? अरे यार, तो का भगवान जौन करत हन, वही मनई करे? तो का करत है? कहत है भगवान भांग और गांजा खात रहन, तो तू नहीं लिए भांग गांजा। और भगवान तो जहरो पिए रहन, तो जहर काहे ना ले ले जाता? अरे राजू, सुधर जा आज। भगवान के तू सब नशेड़ी बनाई दे है। भगवान भोले शंकर सृष्टि के बचावे के नाते, हमरे सब लोग कल्याण के नाते जहर पिए रहन, समझे कि नहीं? सही है। यार देखत है ना, भोले बाबा के ऊपर, भगवान के ऊपर वो भांग चढ़त है ना। हाँ, तो भांग चढ़त, लेकिन केथा बिना चढ़त, ओका पता बा? भगवान जब सृष्टि के बचावे के नाते जब विष पिए रहेन, तो उनके अंदर इतना ज्यादा गर्मी रही है कि आज तक उही के मान्यता ई बा कि उनके ऊपर भांग, शीतल जल, दूध गाय के यही नाते चढ़ावा जात है, जहिया उनका ठंडगी मिले। सही है। यही नाते उनके ऊपर भांग चढ़ाया जात, भांग ठंडा होत, का जानत है कि नहीं? यही नाते चढ़ावा जात भांग। और एकर नाते ना चढ़ाया जात कि भगवान नशा करत रहन, भांग चढ़ाई देबा तो मस्त रहेंगे भगवान भांग पी के। ई सब एक मिथ फैलावा गवा बाटे, ऐसन कोनो बात ना है, समझा कि नहीं? और समाज के जौन चीज ना पता होए, वही बारे में जानकारी ले ले, लोगन के ऊपर भ्रम जिन फैलावा और गलत मैसेज जिन दे। अब तू सब ई करबा तो आजकल के जौन नया युवा लड़कियां हैं, वो तो और भांग गांजा पिए। सही है। वो तो कहिहैं बाबा भोले शंकर के हुआ है। ई सब गलत बात है, ऐसा ना करे के चाहिए महाराज। चला तू पहले हमरे साथे चला, हमार काम करवावा और प्रसाद तोहका हम अच्छा तब खिवाई से भांग और गांजा पियत है तू राजू नहीं ते। बतावा, तू सब भांग गांजा।